दिलबर दिलबर हाँ, दिलबर दिलबर हो, दिलबर दिलबर हाँ, दिलबर दिलबर। होश ना खबर है, ये कैसा असर है, तुमसे मिलने के बाद दिलबर। आ जाना पिया। ई का बाय भैया, आज तो देखत हा, आई रहन दखिनहा भौजी के लगे कुछ अचार अचार मांगे, आज हमार खाए मन का। दखिनहा भौजी तो एकदम गौनई बजनई मस्ती है। का खुशखबरी है, चली पूछी इनसे। अब बूढ़ा लड्डू वड्डू लेहे इनके खड़ी है, का बात है? अरे दखिनहा, अरे बहिनी, गावा बजावा ना, बेटउआ हमार अब्बे आवत होए। हाली हाली सब्जिया उब्जिया काटा जानिउ, तोहरे त आज गुनगुनातिन यहाँ जब से भिन्नहिन से उठी यहाँ। अहना लियाई लड्डू, एका धइ लिया, और जैसे भैया पहुँचिहैं, इहे देहू पानी पिए, कि ना गदेलन का बाँट दिया, खाइ लिए। ठीक बा अम्मा, ठीक बा, हम गदहरन का ना देबे। यही मन कहे अंदरवा धइ दिया, ना इहाँ धरे रहबू ना, कोनो कुकुर कौआ आए कुछ खाए ले जौन है। अबहीं तनका आवे में देरे बा। अरे दखिनहा भौजी, आई है तोरे लगे कुछ अचार अचार होत तो दे दे, तू कुछ खाए के मन कहत रहा। अरे बहिनी चंपा कली, अरे तू कब आइउ? आवा बहिनी बैठा, काहे ना देबे बहिनी? बा अचरवा बा, कटहरवा के बाटे, अब अमवा के उहे बाटे। और तो बहिनी कौनो ना, ना इहे दुई अचार बा, इहे साल टिकाऊ रहत है, इहे दोनों बने के धरी थी। दियब दियब चंपा कली, तुहे काहे न दियब? एह मौके पे न दियब तो कब देबे? हैं, नहीं तो जौन है बहिनी नहीं के, जौन हमारे नात नातिन होए ललाए, राल वाल ओकरे चुए बहिनी, तो जान लिया फिर हमारे सबके नानी बनब धिक्कार है, धिक्कार। अरे दखिनहा चाची, आज बड़ी खुश नजर आवती है, का बात है? अरे बहिनी चंपा कली ना जानी, आवत है चाचा, आवत है चाचा। अरे चाचा आवत नान, चाचा आए गए, पहुँच गए हो बउरानियो, हमरे जाने मान। अरे आइए सलोनी बापा, अरे हम बड़ी खुश होइ गए, अरे आइ गए, तहार ना लेन तू हाजिर आए, तहार बड़ी लंबी आयु है। अरे हमारे सलोनी बापा, अरे कैसे बरवा बरवा झरी के तहार, तू तो टकला होइ गया, टकला। अरे बउरानू, 50 के उमर बीतत है, मने हम अइसन रहबे, टकला न होबे? तुहूँ जस बात करती है, हाँ, नहीं त। अरे भैया, आइ गया, अरे हमारे भैया, अरे भैया, आवा तुमका झपटाए ली, अरे हमारे भैया। अरे अम्मा, पाँव लागी, पाँव लागी। अरे बना रहा बेटवा, बना रहा, भगवान बनाए रहा, तहार जोड़ी अमर रहा भैया, दूधो नहा पूतो फला। और कहा भैया, सब भले रहा? नीके सुखे जौन है यात्रा मंगलमय सफल होइ गए, कौनो दिक्कत तकलीफ तो नाही आई रही बाटे? अरे नाही अम्मा नाही, अइसन कौनो बात नहीं है ना। चला भैया बैठा जाने, पानी वानी पिया, चला बैठा है ना, लिया लड्डू वड्डू खा। अरे अम्मा, भगवान करे महतारी सबका मिले। लड्डू लेहे हमार अम्मा राह लखती हैं, खड़ी हैं। देखत हो भैया बाबू लोग, हमरे अम्मा के प्यार कैसन है हमरे ऊपर। देखती है भौतरा बच्ची बूढ़ा के, कैसा अपन उ जतावती हैं, बहुत मुहात हैं। जैसी हैं बूढ़ा भतार काटो, तैस जनती नहीं है। हैं, नहीं तो कौनो हमा कहे सुने वाली बात ही नाही ना, केतना मुहात ही। बेटौना के अगवा देखावत हैं, बाकी ऊ मेर के लड़त ही करकराहट। सुनती न होबू चंपा कली बच्ची, तोहरे घर सुनावे करत ना, बड़की जिज्जी सब बतौती नहीं है। हाँ चाची, उ सब बतिया तो हम सुनबे करे थी। ये ऐसे ससुइये होबे करा थी, बेटौनन के आगे लुपुर चुपुर, आ पतोहियन का पाँवे आड़े ओटे तो एकदम जान लिया पीस के पी जाए। कसाई हुआ थी ससुइये भतार काटिन का, इनका कहबे करे, लेकिन सुनी थी सब ससुइये ना होती चाची, ऐसे कौनो कौनो हुआ थी, लेकिन काव करे। दखिनहा चाची, ऐसे हमरो बुढ़िए हैं जानी, ऐसे हमार बुढ़िया बा, कहूँ से जौन है अलग ना है। तहार बूढ़ा जाना हमार बूढ़ा एक्के खपड़ा के नहवाई है। अरे या मोरे माई बहिनी, ऐसे तोहरो बूढ़ा है, लेकिन बड़की जिज्जी कभो बताई ना, बहु बखानती रही, बहु बखानती रही। तो जाओ दोहरौनी तेहरौनी पठैनी गई हो चंपा कली बच्ची, अतरा बखान, अतरा बखान, यह जान लिया सुनत बने, बतावत ना दांतो तरे अंगुरी दबावत रहन हमरे सब। मने काव काव बड़की जिज्जी बखानत रही, वनके कूलर, वनके फ्रिज, मशीनी से कपड़ा धोवा थी। हमरे बिटिया के गोड़े में माटी नाय लागत, पूरे घरे में पलस्तर फर्श, यह जान लिया कैसे कही चंपा कली बच्ची, हम ओह मेर के बखानी नाय सकी थी, एह मेर बखानत रही। अरे चाची, जौन सुने रहू ऐसा कुछ नाही ना, सब ओके उल्टा उल्टा लगा लिया, सब उल्टा बा। ए, नाही तो बतावा, नौवा महीना लाग बा, पेट फुलाए, ढेढ़ा फुलाए, हियाँ आइत नैहरे में। लेकिन काव करी, कहिन घर के मारी बन गयो, बनहु में लागी आग, बन बेचारा का करे, मोरे कर्मे में लागी आग। यहू आयन तो यहू जौन है, भौजइयो वैसे भगवान रच दिहे हैं, काव करबे करी। दखिनहा चाची, जियरा कहे बड़ी सांसत है, मना कहियो कहियो कहत है ना दखिनहा चाची, कि ऐसे अच्छा मरी जरी जाए, छुट्टी मिल जाए, लेकिन काव करबे करी। कमेंट बॉक्स में लिख के बतावत जाओ बहिनी दीदी है, यह मेर के जो मूड़े पर अगर पड़ाव पड़े तो काव करे, मन तो यह कहत मर जाए, लेकिन सोची थी कि नाही, अपनी ताना नीक परत ऐसे। बहुत बार ऐसन चुनौती आवत है कि थक हार के मनई बैठ ही जात है, लेकिन फिर मनई उठ के खड़ा होत है। कहीं उहै कहावत यह, मन के हारे हार है, मन के जीते जीत। यह सब सोच के दखिनहा चाची, बार बार उठ उठ खड़ी हुई थी हम। और का कही, हमार कहानी सुनबू तो दांते तरे अंगुरी दबौबू अंगुरी चाची। केहू से कही सुनित ना, झूठे ऐसे हंसा करी थी, अपने अंदर अंदर के गम ऐसे छुपावा करी थी। ए चंपाकली बच्ची, मरे जिए वाली बात न करा। हमहिन का देखा उदाहरण से कैसे जियत ही। बूढ़ा कौने करम के रची यहाँ जनती नहीं यहाँ, लेकिन ऐसे लड़त झगड़त बीतत है, नैहरे नाय जाए के रोजी होत है। हमरो भौजाई वैसे कंटाइन बा, जैसे तोहार डाइन मिली बा, वैसे हमार कंटाइन मिली बा। लेकिन ऐसे जरत मरत ही बूढ़ा के साथे काटत है, कवन सुख है देखती नहीं। यहाँ माटी गोबर एक घर है, यही में लीपब सैतब तावत मूंदत ऐसे बीतत है। लड़कन के ढंग का कपड़ो लत्ता नाही रहत, कौनो चड्ढी त कौनो बनियान नाही, लेकिन यही में ऐसे बीतत ही है। और बेटवा के आगे देख लेहु चाही चंपाकली बच्ची, जय दिन बूढ़ा बे रही है हमार तहाय चाचा हमरे वय, तब तक बूढ़ा ऐसे जौन है लिपरी गोबरी लगाए रही है लाला छू छू। मजाल नाही न कि आड़े वटी बैठ के कुछ बतलाए ली। अरे बेटौना, हमरे बैठौबो करबू, पानी दाना देबू कि अपने दीदी बहिनी में लाग गयू? नहीं तो जौन है, इहे आय सहूर तोहार हमका खराब लागत है। तब के कहबू बूढ़ा बोला थी। अरे अम्मा लावत है, लावत है अम्मा, पनिया लावत है, रुकी जा, बैठे तब तो पनिया लाई, वे तो खड़े हैं। अरे जो बैठौबू तब तो बैठी हैं, कपुए से बैठी जाई हैं। आवा, आवा, यही खटिया बैठा, आवा, नहीं अम्मा हल्ला करी है हमका। अच्छा ठीक है, हम जाती अपने गोरू भैंसी में, अब तू अपन दाना पानी खाना सब कुछ अपन दिहू लिहू करियो। ठीक है अम्मा, ठीक है। का भा हो सलोनी के मम्मी, काहे मुँहा उहाँ लटकाए हा? अब आई है ना वही, त तना खुश रहू, पले भर मा काहे मुँहा लटकी गा? का बताई, ऐसे तोहर अम्मा बोला थी, तोहरे आगे ऐसे नीक नीक बतलाई है, सबके अंदर अंदर ऐसे बोला डांटा करा थी। का कही, कुछ कहा लायक ना है ना। हमरे जियरा बड़ी सांसत हुअत, सांसत होते ना दो दो साल, कैसे कही अपने जियरा खाल, यही ऐसे छतिया सब बीतत बाय, केहू से कहित ना है। अच्छा, अब आए हई, हम पहिले आज पानी दाना न करब, पहिले तू ई बतावा, हमार माई कवन गति तोहाय करत ही, इहे तू बताए दिया। आई तो ना हम दो दो साल फुरे, लेकिन काव करी, यही तोहरे सबके सुख के ताई नाही आई कि हमारे लड़के बच्चे दुई अक्षर पढ़ लिए, जब हम ना कमाब 10 दाँव साल भर में चक्करे लगउबे, तो फिर कहाँ से जौन है अटन बटन होए घरे के। हाँ, वक्त जनते है कैसे पार होए, जो बार बार घर ही न तो, लेकिन अम्मा के सोचे के चाही ना, अकेले पतोह बा तो समझ बूझ के रहे के चाही, लेकिन नाही रहती, काव करी। अरे तो बोलबू, कुछ बताबू कि बस हिन हिन करबे करबू गदहरवन खानी? बतावे के तो ना मन कहत है, चंपाकली बच्ची खड़ी है, अब बस सब सुन लई है, लेकिन कहत है बता दिया तो ही फिर। अरे कहा हो दखिनहा चाची, जवन हमार गति हुए तोहार गति का हमार तोहार बाटा है? बस अलग अलग है और का है, हमार तोहार एक्के हाल है। ठीक है बच्ची, तुहू सुना फिर। पायलिया बजनी ला दो पिया, पायलिया बजनी ला दो पिया। मेरी अम्मा के बोल गोरी कैसे लगे, मोरी माई के बोल गोरी कैसे लगे। जैसे पीली ततैया ने खैली पिया, जैसे पीली ततैया ने खैली पिया, पायलिया बजनी ला दो पिया। मेरी बहना के बोल गोरी कैसे लगे, मेरी बहना के बोल गोरी कैसे लगे। जैसे चूल्हे में लकड़ी लगाई दे पिया, जैसे चूल्हे में लकड़ी लगाई दे पिया। पायलिया बजनी ला दो पिया, पायलिया बजनी ला दो भैया। मेरी भाभी के बोल गोरी कैसे लगे, मेरी भाभी के बोल गोरी कैसे लगे। जैसे दहिया में रैया घुमाई दे पिया, जैसे दहिया में रैया घुमाई दे पिया, पायलिया बजनी ला दे पिया। अरे मेरे बोल गोरी कैसे लगे, अरे मेरे बोल तुम्हें कैसे लगे। जैसे दोना में रबड़ी चटाई दे पिया, जैसे दोना में रबड़ी चटाई दे पिया, पायलिया बजनी ला दे पिया। अच्छा चला, ई सब घर परिवार के बात या जानी, ई सब होवा जावा करत, जेकरे दुइ ठो सास ननद यहाँ घर परिवार है, सबके हुआ जा करत है, ई सब बात मन पे नाही लिए के चाही। हैं, बूढ़ी भया है, उनके जान दिया, आज मरे बिहान भी दिन दूसर हुए, उनका दुई रोटी दुई धोती से मतलब है, का जरूरत है, मुँहे फालतू नाय लागे के चाही, वैसे बुढ़ापा है, छठियान यहाँ है, तो हिन गम के ही रहा करा जानी, बूढ़ के धरा एक समान। भैया तो बड़े बढ़िया डील करत हैं चाचा जी हमार, दखिनहा चाची का, अपने अम्मा का। यह प्रकार के मनसेधू हुए चाही, महतारी को डील करे और जौन है मेहररुओ को डील करे, दोनों के हिसाब से समझावे ताकि केहू खराब ना लागे। देखा मेहररुओ को पलझाए लिहिन और जौन है अपनी परिस रहत हिन। यह मेर से तो घर चलत है। आ हमरे हियाँ है, अरे तो पूछा ना, हमरे हियाँ मर्दे मेहररुअन का नौकरानी समझत, नौकरानी हुए, मेहरारू ना हुए। जैसे लागत है कि बस वह टहल करे के ताई बनी है बस। अरे चंपा कली बच्ची, काव करी, बहुत हिसाब से चले के परत, नाहीं मूड़ फूटि जाए, सास पतवा के मूड़ फूटि जाए, यारी बीचे मनसेधुओ पिस के मरि जाए। यह नाते का करी, ना हिसाब से चले तो यही हिसाब से चलावे के परत है। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ बहिनी, दीदी, भौजी, नानी, काकी, हरे वीडियोवा कैसे लाग जरूर बतावत जाऊ। आज हमहू अपने ससुरे के बुराई दखिनहा चाची से बताए देहे है। अब तनिको उभा हुए तो बतावत जाऊ हमका जवन है। और कमेंटवा में लिख के बतावत जाऊ, बोले में मिस्टेक हो जाता है तो होकी ताई माफ करत जाऊ। बिचवा में शूटिंग के दौरान बार बार फोन आई जात है। का करी, हम कंपनी में जॉब लेबल है, यही नाते। तो वीडियो ना हमारे ऐसे ऐसे देखत जा, ऐसे अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो हम लावत रहबे। और चैनल को हमरे सब्सक्राइब कर लिया, सब्सक्राइब करके घंटिया का दबाए दइहैं, तबे तो जौन कॉमेडी वीडियो डारब आप सबका मिले, नहीं तो ना मिले जब तक आप घंटी ना दबाइहैं। तो चले, आप सब स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और ऐसे हंसत खेलत बना रहें और देखत रहें अर्चना कार्टून कॉमेडी टीवी।